अरे जनबू हइये न बे, अगर बनाए रहा फ्लैटवा ना, बुढ़ाई बेला काम दे। अरे बनाए रहबा, अपने बदे बनाउबा ना, हमरे बदे नाहीं बनावत हा, चला गोड़ा। गोड़ा तही, ये आलू गोड़वाबा। गोड़ा उनका कहीं पैदा नहीं। हे पैतरा हो रानी। का भैया? ए भैया, उतरा, तोहार गाँव आई गया। हमार गाँव आई गया? हाँ, ला भाड़ा निकाल। ला पकड़े। ठीक है, 20 रुपया ले देता है, 20 रुपया नहीं लेब हम, पूरा 50 रुपया। पैसवा फेंका जिन, ठीक बा ना, 1 रुपया ना देबे, रानी चला दऊ। ए भैया, रोबा जिन, पैसे दा। अरे बा जिन, पैसवा का फेंकत है? अच्छा, तोहार मेहरारू हिन? हमार मेहरारू, हमार गर्लफ्रेंड है, ठीक बा? यार भैया, के होए, पैसे दे जा। तोका सरऊ 20 रुपया लेके होला ना, 1 रुपया ना देबा। अरे यार भैया, ऐसे कर हमार रोजी रोटी नहीं चल पाए। तो का करे, पैसवा फेंका? भैया, गलती हो गई, अच्छा दे पैसवा। भैया, गलती हो गया, मुँह ज्यादा जिन बनवा, ठीक बा? अच्छा, ना देबा पैसे तू? तोका बे हमरे पावर के बारे में पता नहीं, हम राजू सेठ है, ठीक बा? राजू सेठ मुंबई वाले हैं, हम ताज होटल में चाय पी थे। डायलॉग इतनी लंबी लंबी मारता है 20 रुपये दे में। अरे कम बोला, कम बोला, ठीक बा? तोका पता ना हमरे बारे में, हम ताज होटल में चाय पी थे, हुआँ खाना खाई थे डेली के ना, हमारे 20,000 रुपये खाना में चला जात है। खाना में चला जाए, उसी ना मतलब, हमार भाड़ा चाहिए बस। और हमरे रानी जो है ना, 3,000 के ना कॉफी पिए थे। 3,000 पिए, 40,000, उसी ना मतलब, पैसे दे हमार बस। 100 रुपये लेबा? पूरा 50 रुपये। देखा, 50 रुपये ना देब, ठीक बा, ये रच के गया हुआँ से यहाँ 50 रुपये लेबा। अगर तोका 50 चाहिए, हमरे घरे तक छोड़े के पड़े। का अब वही पे हमारे घर है। का बताई, कहाँ फंस गया? अच्छा, बैठे, बैठे, बैठे। ए, बैठे, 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 बैठे। बैठे ससुर, 50 रुपये लेंगे। बैठे, बैठे, ससुर, अगर हमका छोड़ के जाबा ना, तो 1 रुपये ना देब। ए भैया, बैठे यार। अतको आना लेके भाग जाता है। चला। कन्नी कहाँ कहाँ से आई है? चल लेके, जा दे। भैया, इसे घुमा ले, घुमा ले इसे, हाँ। अरे, सारे गाँव वाले कुल गरीब हैं, रोड साला एकदम टूट टाट के बा। अरे भैया, रोक लिया, रोक लिया, हमारे घर आ गया। रानी उतर ले, तो उतारे के पड़े। अरे नहीं, उतर जाऊंगी। हाँ। घर बनवाए है कबाड़े जैसे और बड़का बना बम्बई के राजू सेठ। अरे जनता ये ना गाँव जानते हमारे घर कबाड़े के नाई बने, लेकिन जौन बम्बई में बना हमार ताज होटल में एक रूम बा, और बम्बई में जितना जगह है ना, हर जगह जानते हमार रूम बा, हमार फ्लैट बा। चला ठीक, लंबा लंबा भौकाल जिन मारा, भाड़ा निकारा। हाँ, ला पकड़ा 20 रुपये। ना भी, 20 ना लेब हम, जितना बात भइल उतना पूरा दा। तब कैसे लेबा? 50 ठे। 50 रुपये लेबा? हाँ। अरे यार भैया, समझा करा, जानते हैं हमार ट्रेन में और ऑटो के भाड़ा, बस के भाड़ा देत देत ना कुल पैसा चुक गवा। देख, हम कुछ समझ नहीं पाओ, हमें पूरा भाड़ा चाहिए बस। अरे। अरे यार डार्लिंग, क्या तुम भी किच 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 कर रहे हो? दे दो उसको 50 रुपए, ये लो। चला ठीक, तोहरे चक्कर में हम तबाह हो जाब। और 20 रुपए मेरे तरफ से। Thank you madam, thank you. हाँ, कोई बात नहीं। दे, कुल लुटाई दिया। अरे, उसके सामने इतना लंबा लंबा फेंक रहे हो, क्या सोचेगा कि 50 रुपए के लिए तो किच किच कर रहे हैं। अरे, हम कहा था 50 ठो, 50 दे के रहा, का ओकर जो ना 20 रुपया एडवांस दे दू। अरे, तुमको घर तक लेके आया, उतना देना चाहिए। चला घर आएगी बा। अब बेबी, मेरा घर यही है। अच्छा। हाँ, माई अबू, ए माई, आवा, तोहार बेटवा आएगी बा। तो 3 साल बाद आई है, लेकिन एकर पता ना है माई ओई कहाँ है। आ गया तू? तो आई ने। ई के हुआ, बियाह हुआ कैले रहे का? बियाह ना कैले रहे। तब फिर के है? ई हमार गर्लफ्रेंड है। तो एका का करे हियाँ लेके आई है? अरे जनबू है, बम्बई में जानता हूँ ना, गर्लफ्रेंड सब अपन सेट के रहते हैं, जहाँ जाते हैं, जहाँ उठत बैठत हैं ना, साथे लिया रहत हैं। अरे तो हुआँ लिया रहत ना, ई गाँव है, गाँव कितना बदनामी। और देखो बुढ़ऊ कैसे ताकत है ना घूर घूर के, का कही है? अरे जनबू है, एकर हम लिए नहीं आवत है। हाँ। कि काहे बेबी तुम जहाँ चलोगे मैं भी वहीं रहूंगी, ऐसे हथवा में हथवा डाल के पकड़ ले, काहे तुमको छोड़ूंगी नहीं मैं। हाँ, छोड़ूंगी नहीं मैं तुमको, ये कुल सीख के आई है यहाँ। अच्छा माई बतावा, हाँ। यही मुरई सुरई का फैलाए बाटू? अरे फैलाए का है, जौना खेते में अपने बोए रहे, भवा बेका धोए के मंडी जाए। अरे तू चिंदीगिरी करत, 2-4 रुपये से का होए? हाँ, तो दा ढेर हमका पैसवा। अरे जनबू है, पैसा जौन है ना, कुल फिक्स कर दे, बैंक में रख दे, पैसा ना 10 साल बाद मिले ना, बहुत ज्यादा। हमरे नामे? अपने नाम पे और इनके नाम पे। हम कहाँ गए नदीगाड़ू में, बियाह है इनका ना करे, का करे, एकरे नाम से कह दिए है यार। अरे बियाह चाहे हो चाहे ना होए ना, पैसा का दे दे ही। पहले न दे दिया। अपन उड़े जमे ऐश करे, मौज मारे और का। अच्छा ठीक बाटे। हाँ। हाँ, हमका बता काउ लाई आई है तम? अरे काउ लाई या, कैसे बाटा, ई कुल नाई पूछू, और पानी सानी नाई पियावे के, जवन आए करो चला, ये करा, ऊ करा, दुनिया भर के तलबिली बतावत हूँ। का तलबिली बतावत है, कुल काम पैसे से होत है ना, तू हमका बदे कुछ लाई है ना पैसा देता है, बताओ काउ करी? अरे जनबू भाई, बम्बई में जानता हूँ ना, जुहू में, बांद्रा में, अंधेरी में, हर जगह ना दो दो फ्लैट ले बाटी, ठीक बा, अपने नाम पे दो फ्लैट, दो फ्लैट इनके नाम पे। हमका बदे का काऊ बनाया दहिजरा के नाती हो? तोरे लिए कुछ ना के, तोरे लिए अब घरे आई है ना, चल बाजार में तोका 100 रुपया वाली साड़ी दिवा देब। हाँ, तू अपन 100 रुपया वाली साड़ी धरे रहा है, नहीं दिवाई दिया, अपना लाई लिहा। और बिट्टी के ना 50 वाला कपड़ा। नहीं, तू रहे दिया, हमें माई बिट्टी एक ना, हम सब एकदम खुश है, आजाद है, नहीं कर तोसे नहीं पहिने ओढ़े। अरे, कुछ खाना पानी खियाबू, पूछबू कि नहीं? हे बिट्टी, कुदाल लइ आओ तो। हाँ। ठीक बा, लेके आओ। ये कुदाल लेके आओ, जानता है? का हो कुदाल? हाँ, आलू गोड़े के बाटे। अरे, शहर से आवत है 4-5 साल बाद, तोका दाना पानी हाल चाल पूछे के चाही, जो है कुदार मंगावत हूँ। हाँ, ले चला कुदार, आलू गोड़े पे, एकरे बाद खाना पानी बाद में। आलू तोसे ना गोड़ पाया? काहे गोड़ पाई? अरे। खाना फिल्म खाबा, पकड़ा एक बैग दा हमाई। ला बैग दा। ले बिट्टी, हला, वो वाला दा। का करी अब? चला खेते में और का करबा? ले धई का आलू गोड़े परे अब? हाँ, आलू गोड़े को मेड़ी चढ़ा को चला। चला रानी चला। पर मैं क्या करने जाऊंगी? अरे चला खेते में देखू। अरे मुझे रेस्ट करने दो। तू गोड़ा इनका कह दिया ना, हैसे हैसे पैतरी ही। हाँ, तू पैतरबू। नो, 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 मुझे रेस्ट करना, मैं रेस्ट करने जा रही हूँ अंदर। नहीं, रेस्ट वेस्ट ना होए। वही चला होए। हाँ। बेबी, हम लोग उतना दूर से आ रहे, कम से कम रेस्ट तो कर ले थोड़ा देर। अरे, तो हमहू दूर से आवत है, ठीक बा? अरे बाप रे बाप, मुझे क्या पता तुम्हारे गाँव में ए, मुरैया सुरैया का यहाँ मछली लगाए हो? अरे मुरैया सुबेरे जाए मंडी, चला खेत में पहिले। मंडी जाए का बे, ना तोड़ तार दे। 2-4 रुपये लेकर ना से फैलाए हो। 2-4 रुपये के ना, कम से कम नदी गड़ू 500 बचाए ही। ए, चलो बेबी, चलो खेत में चलो। चला। अरे तुम लोग पहले चलोगे, पहले मैं चलूंगी, मुझे क्या पता तुम्हारा खेत कहाँ है? आवा। चला गोड़ा फटाफट से। अरे माई, पगलेट हऊ का? अबे अलुइया तैयार ना हो, कैसे बने खनवावत हऊ? खनवावत ना है, गोड़ के मेड़ी चढ़ावे के बाटे। गोड़ के मेड़ी चढ़ावे के, हमका इंतजार करत रहू, मैं लखत रहू कि हम बम्बई से आई तब गोड़वावा। नहीं तो तू का करबा, खटिए तुरबा? अरे हम आए 4 दिन के लिए, सोचे चलब घरे जौन आए, शान से घूमब चारों ओर रिश्तेदारी सुदारी, अब अपन मौज मारब। हमका उतई मान में कुदार पकड़ा दिहू, चला बेटवा गोड़ा। नदी गाड़ू तू ही लायक बाटे, खाली बड़ी बड़ी फेंकत है, 1 रुपया हमका देत है? बिटिया के बियाह करे जवन है, छोटका बेटा कुल पैसा देत है, घरे से पैसा लगाया, खाली बम्बई कमात है ना, फ्लैट लिखत है ना, अपने माई के नाम लिखत है बिना बियाहे के। अरे जनबू हइये न बे, अगर बनाए रहा फ्लैटवा ना, बुढ़ाई बेला काम दे। अरे बनाए रहबा, अपने बदे बनाउबा ना, हमरे बदे नाहीं बनावत है, चला गोड़ा। गोड़ा तही, ये आलू गोड़वाबा। गोड़ा उनका कहीं पैदा नहीं। हे पैतरा हो रानी, रानी हे। आराम से गोड़ा। आह, देखा। हियाँ छींका ना, ठीक बा? एक पैतरा। खेते अरे, मुझे जुकाम हुआ है। जुकाम हुआ है। और पियावा ठंडा, ठंडा समोसा खूब चपाए होबा ट्रेन में। जनबू हइये ने। हाँ। जब उतरी ट्रेन ये परसन है बनारस में, तो पियस दू बियर। अरे ये राम रे राम, इहे कुल करत है। तो फिर? का हो राजू सेठ, कब आया है? अरे यार, अबहीं गउते ही आधा घंटा पहिले। एक काम कर, हमार पैसवा दे दे। किस पैसा यार? जौन कमवाए रहा, ओकर पैसवा बाकी बा ना भाई। अरे भैया, बे मेन जौन सेठ है ना, ऊपर वाले सेठ ना, हाँ। जेकर कमवा कह रहे, हाँ, हाँ। पैसवा देहे ना भाई, जैसे पैसवा देहे ना, हाँ। तुरंत तोरे खाता में डाल दे। ओसे कुल मतलब ना है भैया, जे मने के भेजे रहे, उन्ने के पैसे चाहे, शुभमो के 20,000 बाकी, सोनुओ के 30,000। अरे भाई, तू अपन पैसवा ले, पूरा गउँवा ठेका ले आ तू। भेजे त हमहीं रहे ना। अरे, के कम बोला है? हाँ, कमे बोलत ही। अच्छा, ये बतावा, हम आवत तो कैसे पता चला? हम वही गेटिया पे चाय पियत रहे, जब गाड़ी पे बैठ के आवत रहा, देखे रहे, ठीक बा? अरे यार, हमरे माई ऊपर से पगलवा है ना, उतई मान में कुदार पकड़ा देन, तू आए के ऊपर से अलग भुगवाया है। ओका कुल ना जानी, पैसे चाहे, पूरा पैसे चाहे, 30, 20, 50 और ओकरे बाद हमार 15,000। अरे भैया, जब ऊपर से पैसवा मिल जाए तो दे देब, हाँ। कौने साइड पर पैसे बाकी बे? अरे भैया, कुल बाकी जानते हैं यार, कुल पैसवा बाकी बे। फ्लैटवा कहाँ से लिखा पैसवा आवत बे, का बताओ, जब बाकी बे तो? अरे भैया, फ्लैटवा लोन पे लिखा होता है, लोन पे। लोन पे? हाँ। तो लोनवा के पैसवा कहाँ से भरता है? अरे भाई यार, तो कब जे जा दे हम? देखा, ओका कुल ना जानी, पैसे हमें चाही, चाही, अगर ना देबा तो ओका कुल लड़किन बोला के मरवाउब बांध के। अरे यार, तू यार एस करबा, गाँव में आई आई तो। हाँ, तो और का, उ परदेस रहा, ई गाँव आए भैया। देखा, 4 दिन बाद भाई हम ना चला जाए बम्बई, हाँ। पैसे हुआँ मिले तुरंत तोरे खाता में लगाए देब। अगर आज शाम तलक ना मिले, सुबेरे तोहका रस्सी में बांध के मारब हम। अरे भैया यार, राजू सेठ है, राजू सेठ, मुंबई में हमार नाम चलत है। तोहरे माई के सामने बोलत है, अगर पैसे आज शाम तलक ना मिले, बिहान सुबेरे रस्सी में बांध के मारब हम। अरे सरायू जा, हल्के में लेता है राजू सेठ के ना, मुंबई में ना, हाँ। अक्खा बम्बई में पूरा सब जानत है, हमार हुआँ राज चलत है। राज हुआँ चलत ही, गाँव हुआँ हियाँ ना चल पाए भैया। अरे गाँव में जानते हैं, थानवा दरोगा पुलिसवा ना कुल पूछ लेबे। अरे कुछ न पूछ पउबे, जेब में पैसे रहे के चाहे पूछे खातिर। अरे भाई जा यार, जा। हाँ, जात ही है भाई, संझक तोसे मिली थे। अरे भाई जा, ले लिए पैसे आपन, तू जा। हाँ, जात ही। करे हे रे हे। हाँ। तै बम्बई कमाए जात है कि जितना गाँव के मनई है कुल दुश्मनी फानत है। दुश्मनी नाहीं फाने, इशारे नहीं है काम करिए, 50,000, 30,000 एडवांस ले लेंगे, 4 महीने बाद देंगे, तो ऐसे मऊ काम करवाए के पैसवा रोके रही थे। तो कहिया ल देबे ओकर? अरे जब पैसे मिले दे देब, जानता हूँ, अब की बार ना एक फ्लैट फिर नया लिखवा दे इनके नाम से, अब इनके माई के नाम से एक फ्लैट लिखवा दे। नदी गाड़ू अपने माई के नाम से निकलवाई न पावत हैं, दूसरे के माई के नाम से निकलवावत हाँ। अरे जानते हो इनसे प्यार करी थे, जब इनके माई के नाम से, इनके नाम से, इनके बाबू के नाम से, इनके बहनी के नाम से, इनके पूरा परिवार पूजे रहब ना, इनके सबके नाम से फ्लैट लिखवाए रहब ना, तब इनके माई इनकर शादी हमसे कराए हैं। हे भगवान, नदी गाड़ू तोहर बियाह है न होते, तू निर्बसिए रह जाता। हमार बियाह होत लेकिन दूसरे से ठीक बा, इनसे ना होत, इनसे हमका प्यार बा, इनसे हमार बियाह होए। बड़ी खूबसूरत हईन। तो? तो चल अच्छा, गोड़ा बकवास जिन करा। ए माई, देखा हमार दिमाग ना पकाओ, ठीक है? अगर दूसर के होत ना, अगर उनकर बेटवा कमाए के बहरे से आवत ना, तो ओकर गोड़ दबावत, ओकर सेवा पानी करत, ओकर खाना देत, अच्छे से व्यवहार करत। तू लेकिन अबते मान में कुधार पकड़ा दे, चल बेटवा गोड़ है। हमरा सुना, दूसरे के बेटवा अउतन ना, महतारी खातिर मिठाई, साड़ी, कपड़ा, लुगा, अब बहिनी खातिर पता नहीं कौन कौन सामान लइके अउतन, और तू तो जवान बाटा, बस ओनही खातिर बाटा। देख हमार मूड खराब, हम गोड़ गाड़ा में ठीक बा। हाँ, ला अपन, ठीक है, हम जाते ही। का करबा? हम जाते ही और का? कहाँ जात हा? अरे घरे जाते ही। घरे का करबा? ए, आवा, आवा। नदी गाड़ू घरे जात हन, चला देखी कैसे तू घरे रहत है। अगर घरे रहिया नदी गाड़ू तो आलू के मेड़ी चढ़ैया गोड़ के, अगर ना चढ़ी तो आज का आज इनका हम ना बम्बई खेद देहे ना, कहत का रही। चला बिटिया ता। चला। चला, आवा। माई हो। का हुआ है? उनका नदी गाड़ू ना अब्बा चला घरे तुरंत खेदे तो पूरा गांव बदनामी करा के रखेन। न एको मनई पैसा देता है, ना कुछ देता है, बस उन्हें माइन के ऊपर फूकत है पैसा। अरे तो तू का सोचता हुआ चलते उनकर आरती उतारब, उनका दिया देखाबो दहिजरू के नाती के। उनका ना यही लागे हम बम्बई भेजब, जौने हाथे गोड़े आई हैं ना, वही हाथे गोड़े ना लौटाई देहे त कहत का रही। ई जौन कुदारी के बेट बना, यही लाए उनका इतना मारब, इतना मारब, अगर ना गए ना, तो कहत का रही कि तो आलू गोड़ के मेड़ी चढ़ाइया, और कि तो बम्बई जइहा। नाही, आलू गोड़ के मेड़ियो चढ़ाई अगर गाँव में रहे और मनई के पैसो देही कुल। अरे दहिजरा के नाती काव करे, देखत तो बाटे जवान है, आ रहा वो रहन लइके कहत एकर पैसा, ओकर पैसा, पता नहीं नदी गाड़ा सबके पैसा लइके का जानी काव करत है। लागत बाटे ना, वो लड़की पूरा घर वाला के पैसो दे देत है। कहत तो बा नदी गाड़ा कि एकरे माई के नाम फ्लैट लिखावत है, एकरे नाम लिखावत है, अपने नाम लिखावत है। अरे दहिजरा के नाती अपने माई के बारे में सोच लेता कि बहिन के बारे में सोच लेता, चल तू नहीं। ऐसे करता हो जैसे लागत कौनो विधवा उधवा है नहीं। अरे चला। हाँ चला। अरे ससुर, अउबा 3 घंटा लगाया बोरा पहन के। हाँ ला। आ ससुर। हे नदी गाड़ू हे, पानी पी जाता है, पानी पी जाता है हो। पानी न पिए देबू? नहीं, पानी ना पिए देब, जा हियाँ से, जहाँ से आई है वही चला जा। अरे हमार घर दुआर है, 2-4 दिन आई है, मौज मस्ती करब, फिर चला जाब। मौज मस्ती करे आई है, काम धंधा करबा, पैसे कौड़ी दे तब मौज मस्ती करा। अरे पूरा सलिया 4 साल में बम्बई में कमाने है, हुआँ रगड़े है, हियाँ ये मौज करब, ठीक बा? उहीं बनाए है, उहीं जा रहा है, या कुछ बनाए ना है, कुछ देत लेत ना है या। अरे तो 4 दिन रह माई, आराम से रह दे। नहीं, एको घंटा ना रहे, वो 4 दिन तो बहुत दिन बाटे। ना जाब, ही रहब। कैसे ना जाबा? ना जा भाई। ना जाबा? अरे भाई मार दे, यहीं सही इनके समझाई ले। कैसे ना जाबा, कैसे ना जाबा? कैसे तू मरबा? कुर्सी फर्सी उठ जाता है। इनका देखा बैठी है महारानी है, जितना पैसा कौड़ी होत बा, इनकरे नाम, इनकरे माई के नाम, इनकरे बाबू के नाम, पता नहीं का तोका घोर के पिया दिहे बा। हे बूढ़ा हे, ज्यादा न टेर्रबाजी जिन देखाओ, समझू? जब से आई ही ना, एको आखर बोलत नहीं, जोन ना तोन हमका बोलती है उल्टा सीधा। ठीक है, ज्यादा बोलबू ना, तो ऐसे नटैया चाप देब, निपुर जाबू, बताई देत ही। कायदे में रहा, तो फायदा पाबू, समझू? हाँ, हाँ, जानत है कितना फायदा होत बा। अबले कायदे से रहे, नदी गाड़ू खियाई के पहिराई कितना बड़ा कई दे। देखत है कितना फायदा हमका देत है ना। हाँ, तो जिंदगी भर तोहरे गुलामी न करही, समझू? पता ना इतना कुल करत है, का जनी बियाह शादी करही, गाड़ी लात मार के भाग जइहें। अरे तू कैलू हो ना, न करही हम तो। देखा कैसे बोलत हइन है। और सुना, आज के बाद ना हमें ज्यादा उल्टा सीधा जिन बोलू, टिपिर टिपिर, समझू ना? हाँ। ना तो हम दिखाई देबे कि हम का हुआ है। ना तो का कर लेबू, का कर लेबू? तो हम ज्यादा बोलती है, का कर लेबू? यही। देखा हमसे गाँव का समझू, बम्बई के ना है। ए, ए, रुक जा, रुक जा, से अपन काम बूत करा, लड़ाई झगड़ा का करता हूँ? हाँ, काम बूत करते, लेकिन तोका आँखी के सामने देखे ना चाहता है, जा तू ऐसे। अरे my, tension नहीं ला, अब की बार जब कमावे ना तो पैसे तोका देब। नहीं, हमका चाहबे ना करे तोर पैसे, तू लुटावा नहीं के ऊपर। और हाँ, वो हमसे प्यार करत हिन, तो उनकर हक हमरे ऊपर पैसा लुटाई, हमें पैसा देही, समझू, उनकर प्यार है, उनकर मोहब्बत है। हाँ, देखत है, ये घंटा हऊ है। घंटा हऊ है। का लखत है? एकदम महाभारत मचाए बाटू, ठीक बा? चार मुर्गियां, लेकिन कच बच, कच बच, कच बच, कच बच। तैं का लखत है रे? का करी? का करबे तैं? किस पानी वानी पियावत है का? मांगे नहीं। मांगे ना नहीं तो तू दे देबा? अरे, चुप रहा, पानी बेस कट गयो। ओका देखत है? का देखत है? ओकरे जड़ात है, खाली एक बोरा पहिन के बा। अरे, जड़ात है, का करी, अब स्वेटर देवा दे। और का, अपन जैकेटिया दे दो का? देखा, अब की नहीं, अगली बार जब कमाब, तो अगली बार इनका पैसा भेज देब, स्वेटर देवा देहू। तोरे अड़ते नहीं आइबा का, तू स्वेटर देवा ऊपर? एक काम करा, हाँ। हियाँ से निकला अब्बे की अब्बे, हम हियाँ नहीं रहे का एको मिनट। अरे भाई, तू अपन काम बूत करा। अपन काम कर। काम करा, काम करा अपन। ए बेटवा, चला मुरई निकिया बता। ठीक बा। हाँ, चला, चल, जा। चल निकिया रे। धर रे कुर्सी सारे। अब अपन से हे, देखा, हे, एमे तोर पैसा ना लाग। भाग। अरे माई, इनका देखा था, खौरहिया कुकुरिया के कैसे लड़त यहाँ, एकर तमीज नाहीं ना। सिखाई दे इनका तमीज रच के, काल के दूसरा घर जाई। हाँ, बिहबू हाँ। कौन अउबू, मुँह सोरहाना यार रोज। अरे तू पहिले सीख ला, जवन बिना बियाहे चली आई हो हमरे बेटवा ला, हमरे बिटिया के सहूर बा? हाँ, तो हम इससे प्यार करते तब इसके साथ आए, बोल रे। तो कौन जरूरत है तुम्हें प्यार करे के? अपने माई बाबू के लगे ना रहो, का कहतिन बोल रे? अरे तू बोलता क्यों नहीं है, बोल। अरे, ई माई बम्बई की भाषा है रे ते। अरे नदी गाड़ू, है सुन बातू। देख माई, माई देख, बम्बई में ना रे, तेरा, मेरा, ई सब ना होत रहत है। हुआँ मनसेधू के अपने ना इज्जत से ना बोलतिन। हाँ। कहीं क्या कर रहा है रे, तू इधर आ रे, ई हुआँ भाषा है बम्बई के। कहीं बर्तन माज दे रे, कपड़ा धो दे रे, ये कुल करबा तू। मुझे इन लोग की बात सुनने के लिए यहाँ पे लेके आया है? अगर पहले मेरे को पता होता ना तो मैं यहाँ नहीं आती। मेरा कदम भी इधर नहीं आता, मेरी जुत्ती भी नहीं आती। हाँ, तो कौन तेरे को बुलाया इधर? अरे चल, चल, जा, जा, अपना काम कर, समझी क्या? हाँ, काम तो करूंगी। हाँ, जा ना, अपना काम कर। रुक जा, रुक जा रानी, तू टेंशन नहीं ला, गुस्सा ना करा, तोका ना अच्छे से रखब हम। मेरा पारा ना हाई हो रहा अभी, इन लोग का ना एकदम मौत कर दूंगी, मार दूंगी एक एक लोग को। हमरा हाई होत मुरैया देखा था, जो चिल्लात हो ना नटैया। हाँ, हाँ, क्या? ए, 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 रुक जा, रुक जा, ए, सरऊ, ए, रुक जा भैया, रुक जा, सरऊ मुरई कहीं मारा था, रुक साले, रुक जा। हाँ, बतावा का हुआ है? एकदम काटो पीटो मचाए हाथ के, एकदम महाभारत के मैदान बना दिया यार। नहीं हो, ऐसे बोले ही चबाई चबाई के। अरे भाई, हम कहते पतोह हुआ है तार, तो थोड़ा सबर कैले। अबे बियाह ना आए, अबे पतोह बन गई है। अरे बियाह ना आए, कुल होई टेंचू फेंचू, ठीक बा? हाँ, तो तू करे, अब तू जानत हो ना, हमार बेटवा के बियाह ना करे है, तो हम ना जानता ही। अरे बेटवा के बियाह ना करे, ना जानता ही। हाँ। बताओ तो ही ना। बताओ, कुछ ना होए, यहाँ से लेके जा। हे, सुन ना। हाँ। मुझे ना यहाँ एक सेकंड नहीं रुकना, चल मेरे साथ। हाँ, जा, जा तई, जा कुकुरिया। ना रुकबू? नहीं रुकना है। दो चार दिन रह ले। अरे, नहीं रहना है। एको पल ना रहबू? नहीं रहूंगी, अभी के अभी चल मेरे साथ। देखा एकदम माई तू भिजवा ले ना, एकदम जीव कच्च कर ले, हम जाते, ठीक बा? हाँ, जा। हाँ, तो बच्चा ही। हाँ, जात है। जो, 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 जो। सारी ना इसकी गलती है, यही कुत्ता साला मेरे को यहाँ के लेके आया। अगर ये लेके यहाँ नहीं आया होता ना, तो ये सब बवाल मुझे देखने को नहीं मिलता। करे तो कुत्ता बन गए। अरे भाई, बम्बई की भाषा आई। जा नदी गाड़ू जा, का जनी कौन कौन भाषा तोहका सुनाए, तू सुनबा। ए बुड्ढी, चुप। ए, ए, कैसे, कैसे बोला है बुड्ढी कहो? इसको रोक लो, अभी मार दूंगी। अरे पगलेट, बुड्ढी इंसान का जवान कहिए। नदी गाड़ू में मोर माई 18 साल कहे ने। 18 ने का तू आदे पैदा भैया ही ने। हाँ। जा लिया के। हाँ, जा तैयार रानी, चला। जा, रानी के राजा। चला आवा। दहिजरू को नाती नहीं त। हे, हे, उन्हन के दिन लाग चल मुरई निकियाऊ। ठीक बा। हाँ, एक जल्दी जल्दी निकियाऊ, एक धोए के मंडी पहुँचावे के बा। इस 4 रुपये मिला तो जो नहीं बोरा पहिने है ना, हाँ। तार सूटर एक खरीद देता हूँ जाड़ा वाला। ठीक बा। और उनका नदी गाड़ू के रुपये जुहात है, बना है बड़का राजू सेठ, दहिजरू को नाती। हे माई, अगर अब ही ना उनका लाठी कहीं मार के भगा है कुकुरऊ के। का वही अब नदी गाड़ू उतना अबे कम सुनेन है, कम जवन है खाएन है। अब वो अगबई न करही लौट के। बना है बड़का राजू सेठ, का जनी कौने पैसा उधार कइ दिहे हैं, ना फलाट लिखावत हन हैं। काउ कहि जात, फलाटे कहि जात ना? फ्लैट कहि जात है, फलाट ना। अच्छा, बम्बई में लिखावत है, बम्बई में लिखावत है बड़का। गाँव पूरा नाम के नवायन भगवती लूटू नहीं तो। अरे तो अब गाँव देखाए न पर ही माइक लिया के वहीं बिराजी ही। हाँ, मोछियावा का आता संझवा के मारब। अरे मोछियावा का मारे, जब उ पाए तब न मारे। ठीक बा, हम जाते ही नोचे रहा। कहाँ जात हो? आवत ही। बड़का राजू सेठ निपोरी बना है, पैसे देही, देही नाहीं त आज मार के उनका गिराई देब, चाहे जौन होइ जाए। का रे तैया भीतर रहि के? कहे के कन्नी किवारे धोआ ले, एक जवन है, ढाई दे हिसाब का गिए सुबेरे में चला जाई। त कहीं भीतर रहि के निकरबे नहीं करे से। कहाँ गए बड़का राजू निपोरी बना है, घर में घुस के बैठे आए हैं, हाँ? कहाँ गए तोहरे बेटवा राजू? उ तो का? कहाँ गए न? बम्बई गवा। बम्बई ना, हमें चूतिया ना बनो, यही घर में घुस बैठे हैं, निकाला ना, हमार मूड खराब बा। हे, उ स्टेशन पे पहुँचत होए। ओ कारण 4 दिन रहा, 4 दिन, ठीक बा? 4 दिन का उनकर सहूर ना, अब 1 घंटा रह ले, का उनका हम 4 दिन रह देबे? उनका हम तुरंते मार के खेत दे गएन। अब ऐसे ही मुँह चोराइ के भगी हो, ठीक बा? कैसन मुँह चोराई के? पैसवा हमार कहाँ देहेन हो? पैसवा जब काम करत रहा, वही मांग ले होता, अब का रुरुआत हा? ओ न देहे, लेकिन तोसी लेब, ठीक बा? तू हमार पैसे दा। का कहा, हाँ? तू हमार पैसे दा, तोहार बेटवा है नो। तू हमका कमाई दे रहा? का करे, वो कमवा रहे ना। हाँ, तो ओ कमवा रहे, जाओ नहीं सो वसूला, हमसे जिन ये रोब देखावा। पैसवा ना देबू, लइ जाए मुरैया मंडी में बेच लेब, ठीक बा? मुरैया बेच लेब, बच्चू ना, ई मुरैया के नहीं ना, आइट के ना, तू हम कचुम्मर बनाई देब हम। तबारे मर गया बा। बाटा। हैं? अरे भाई। मूड हमार खराब, मूड हमार खराब, बता। जल्दी छोड़, छोड़। ये ना दिख गया। अरे भाई। तो हमारा तेरे का? हमार पैसे चुप मार दे दे बस। पैसे ना दिख जाओ ना इसला। अरे। छोड़, छोड़, कर दो तुम जा रहे हैं। पैसे दे ही नहीं। पैसा ना दिख जात जातनी स्टेशन पे माँगा। अब्बे एक्कई लाठी में तोहूँ नीचे गिर जाऊ, बताई देता ही है। लाज नाहीं लागत, अहन मेहरारू को माराई। कहाँ गएन, सही सही बतावा। बतावत है का, स्टेशन पे जाओ ही बाजे, वहीं पैसा अपन ला। हाँ, मुँह चोरा के भागत है, अबकी जाए आवे ने, उनकर हाथ गोड़ तोड़ डारब, हम जात ही। जा, जा, वहीं जा, बम्बई ला कहाँ लेता दहिजरा के नाती। हे नदी गड़ की घड़ी वो छूट गया, ले रे, ले। ले, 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 घड़ी ले, ले, ले। का? ये घड़ी ओकरी टूट गया, लाई लेताई। ठीक बा। अच्छी, जो ओकर बने पहिन। हट। मारे से नदी गड़ ना, हमार समय अकाज कइ दिहे। अब ले केतना मुरई हम निकी आए होती। दहिजरा के नाती नहीं ते।